मार अम्मा, मार। मारी? मारो तो खुना पी लिया एक एक जन के, जान ली। तब तो पी के ही दिखाई दे। हाँ। अब पी के। अबे अम्मा, मार। अब जबान लड़ाइबा? ना तो। अब जबान लड़ाइबा? का भवा? तहार मेहररुआ गिराए के मारिस पटक के हमें घरा में। कुल मिर्चवा खराब होइ गया। हे अम्मा। का हो बहनी? कुल काम धंधा हम कैली। और महारानी बन के वो खाली सोवे। महारानी बन के सोवे? हाँ। तो का करे, सूता ही जाओ, पकड़ टंगवा घिरा के बहाई दियो, ऐसी जाए। तू ही जाओ घिराओ, टंगिया घिराओ, चाहे मुड़वा पकड़ के घिराओ, ठीक है? 4 साल होइगा हमरे लड़का के बियाह भए, ना को लड़का बच्चा होता, ना कुछ। हमरे लड़का के जिंदगी खराब होइगा दादा। जिंदगी तो खराब है, ना को काम धंधा कुछ करबो नहीं करत ही। इनके बापा कोई नौकर है तो इन्हें बनाए बनाए खवावे को काम ना धंधा करें। हम एको काम वाम ना करब, ठीक है? ना करो, अपने करिहैं। करिहैं कि भूखा रखिहैं। तू बोली नहीं पावत ही। जाइत है, बोलित है अभी। जाइत है, बोलित है। समझाई दिहू ठीक से। का करत ही? हाथ गोड़ धोइत हन। खाली हाथ गोड़ चिक्कन किहौ? तब का करे? कौनो काम धंधा ना किहौ? अरे दादा, कई तो आए हन काम धंधा। काम धंधा कई के आए कि खटिया तूरत रही वल के? खटिया का तूरत रहन? खटिया नहीं तूरत रही, तब कवन काम धंधा कई के आए, बताओ हमें। तहार बिटिया नाहीं कई पावत ही मालिन, हम नाहीं करेन होबे तो। तो हमार बिटिया तो करत है रोज, तुहें का करे खातिर लायन है? तोरे बप्पा के कर्जा खाए कि ठेका लिहे कि नौकर चाकर होई, तोन बनाए बनाए पेलाई तुहें। ना पेलाओ, हम कब कहन कि तू हमें पेलाओ? तो का करे खातिर तुहें लायन है, देखे खातिर? देखबे करो। देखबे करो। तब? 4 साल होइगा लड़का के शादी ब्याह किए, ना एको लड़का होत है, ना बच्चा होत है, और मूड़े पे है बैठाए हैं तुहें। ठीक है महतारी, अब जाओ। अब जाओ, काम धंधा ना करबो तो भगाई देब घर से, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, भगाई दियो। मारी लड़का के हमरा जिंदगी बर्बाद कर दिन दादा, हो जाते देखा। ना है दूसरा ठाई कर दियो। कह तो दियबे करबे। का होई गवा? हाँ? कुछो नहीं भवा है। तब का मूड़े पे यहाँ हाथ धरे बैठी? मूड़े पे हाथ ऐसे धरे बैठी हन कि तहार अम्मा और तहार बहिनी जे हैं। हाँ। बहुत सतावत हैं, ठीक है? का तोका सतावत? जब होत है तब कहिहैं तहरे लड़के बच्चे नाहीं हैं, ताना बोली सुनइहैं। हाँ, और? और कहिहैं काम धंधा नाहीं करत हो। काम धंधा नाहीं करत हो? हाँ। तो कवन काम तू करत हो? तहार बहिनिया, तहार महतरिया बोली मारे, तू तो ना बोली मारो। बोली मारे वाला काम करत ही तो आदमी मारी बोली। तब बताओ हम का करी? घर का काम काज करो, दिन भर जब खटिया तोड़बो तो सबे बोली। हाँ। ठीक है? काम करी हम और दोष धरत हो दूसरे का है? तब और दूसर के है घर में जब तीन जनी हो तोहरे तब? हम कौनो कामे नहीं करी थन। का करत हो? हम तो तू बनाई देखी तो कौनो काम तब करत। अब आज के बाद देखबो ना करबो। देखबो कैसे ना करबो? ना करबो, मारी जाबो। के मारी? हम मारब और के मारी? देखा जाई। देखा जाई? हाँ। ऐसे जबानबाजी करबो, मारी जाबो। काम नाहीं जाब करे, जब नाहीं करी थे तो नाहीं करब। करबो कैसे ना? नाहीं करबे। ठीक है, बहुत देखा जाई। देख लिहो। हाँ। ना काम करिहे, ना कुछ, ओकरे बाद में हाँ चलिए हमरे महतारी और बहिन के यहाँ दोख लगा। तहरा महतारी और बहन बहुत वो हो। ज्यादा ना बोलो ना, अब मारे लागब। अरे जाओ तो अपन काम देखो। खोपड़ी खराब करत। आए हो बड़ा काबिल बना हो। हे प्रधान भैया, रुका तो। आओ, इधर आओ, इधर आओ। और काकी, का हाल है? ठीक है भैया। कैसे याद कैलू प्रधान कहिया आज? याद ही किहन है कि एक जनी हमरे पतुआ ही। हाँ, हाँ, वो तो हम जानते हैं। भैया बहुत कचवावत ही। अरे का होइ गया? आए दिन तोहरे क्या झगड़ा बहुत होत है, का बात है? एको काम धंधा नाय करत ही। अच्छा, काम दिन भर परी रहत ही। तो भाई काम धंधा कैसे करे? दहेज लेके आए रही और तोहरे दहेज लिहो रहा। हाँ। तब? एक ठो बिटिया ही हमार, तो कब तक बैठी रही, शादी बियाह कई देबे। और एको काम नाहीं सुनत ही, ऊपर से 4 साल बियाह होइ गए, एको लड़को बच्चा नाहीं पैदा भा। ओ, इहे कुल तो पैस तू काकी हुमासा करत ही, तब कैसे काम धंधा सुने? मने अब लड़का बच्चा जौन है ऊपर वाले के उम्मन है हाथे में है कि उनके हाथे में है? हैं? जब भगवान देहे तब होबे करी। तब तू पहले लड़का बच्चा परेशान किहा रहती ओका, तब ओकर दिमाग खराब होती तो कहाँ से काम धंधा करे? एको काम नाहीं सुनत ही भैया, बादी में है, अब मारे पीटे हमार लड़कवा, तो बादी में तुम्हें सब है अइबो आखिर फैसला करे। जब गलत करिहैं तब काहे ना फैसला करब? तब यही से पहले बताए दी थे, दिन भर परी रहत है, एको काम धंधा नाहीं सुनत ही। चलो ठीक है, पतुआ हुए, बिटिया बराबर ओका मानो, तब देखो कौन मेर काम नाहीं सुनत ही। तब हम करी। कि तो हमार बिटिया करे, वहीं बैठी रहे, यही करे के तिलाए। अच्छा, ये बताओ। हाँ। बिटिया के यहाँ पे 100-50 रुपया तू धई देबो हाथे पे, यहाँ पर तोहे कब्बो धरियो? काहे नाहीं देत है? जब वो मानी जानी काम धंधा करी तो काहे ना देबे? मानत जानत ही, तोहरे सब नाय मानत जानत हो, हम सुन पाए नहीं शिकायत तारी बगल से। दिन भर खटिया तूरत ही, बादी मारी जे तो बादी में आए के पंचायत ना करो, कहो ना बादी में हमसे, हाँ। तहार घर हुए, तू मारो, गरियाओ, कुछ भी करो, अगर हमरे लगे केउ आई, मौके के प्रधान हो तो पंचायत तो अइबे करब, अम्मन तोहरे कहे से हम डराई जाबे? हाँ। जाओ तो फिर बादी में ना कहो। इतना कहे दी थे कि बिटिया बराबर मानो जानो, अब देखो जौन काम नाहीं तौनो काम लइ लो वसे। माने जाने तो भैया, वो नाहीं सुनत ही, तब का करी? उनके बप्पा कोई नौकर होइ जौन उन्हें बनाए बनाए खवावे, कुल काम करा जाए। अब उनके बप्पा के नौकर हो कि उनके दादा के नौकर हो, का हम नाहीं जानी। का करे खातिर मनई बेटा बेटिन के शादी करत है कि पतुआ आई तो घर के ठीक है, करत है, लेकिन ये बोली ताना ना मारो कि तोहरे लड़कियां ना आए होत है। होइ सकत है तोहरे लड़कवा में यहाँ कुछ कमी होए तो? उनके चलुइया पे हम बोल देत है, गुस्सा लागत है, तब दिन भर परी रहत ही। ये का? ना, हमें कौन जरूरत है बोले के? अरे ठीक है, लड़कन बच्चन से याद आवा, हमरे गाँव में एक जने ऐसे रहे। 5 साल उनके लड़का ना आए भई रहा। हाँ। लखनऊ से दवाई करवाए नहीं, तब लड़कवा में कमी निकरा। अपने लड़कवा के भेज दियो, जाए दर दवाई कराए लिए, होइ सकत है वही में कमी हुए कौनो। हमरे लड़का में का करे कमी है, जाए दो रहा, जाओ तू अपने रास्ता में, तुसे बतिये नहीं करे अब है। नाहीं मानत है तब का बताई। यह देखा, मूड़ खोल के बैठी ही, ई नाहीं देखत ही कि घर हमार सड़की पे है। तब का करी? तब का करी? हाँ। बिटिया ना हुआ, पतुआ हुआ, ठीक है? पतोह नहीं है तो कोई मानत है, मैं घरा में ही है, वह हम रही, जस हमार मन कही तस रहबे, ठीक अपने मन का करबो? अपने मन के करब, बैठो। बैठी ना, एक कमाओ उमाओ के करी? कमाओ तू करबो। हम करब? हाँ। और तू का करबो? हमरो जियरा कही तवन करब। जवन जियरा नाई कही, खाना नाई बना, होका नाई बिलकात है तोहरे? खाना बनावे नाई जाब। तब के बनाई? बनाइबो ना, अम्मा बनाइहैं, दोनों जनी चाहे जे बनाओ। अम्मा बनाए ना दिहैं ना, हम ही बनाई देब, तोहर नौकर ना होई, ठीक है, कि बैठा कोई नौकर वोकर ना आई होई, भूखे रहो सभे, हमहू रह लेबे। हमहू रह लेबे। हाँ। जब से आए, जब से बजते ही है। तब का करे? बादारा में पता नहीं चलो ये करत हैं सभे। तोहार चलुइया ठीक है? हमार चलुइया ठीक है। का हो? पूछो नहीं से। का होत हो? अपने बहिनी से पूछो, हमसे का पूछत हो? खाना बन गवा? नाहीं बनाए ही। ये का? उनसे पूछो काहे नहीं बनावत ही? काहे नहीं बनाओ? इनसे पूछो काहे नहीं बनाइन, हमसे ना पूछो। अरे आखिर हम बौड़हा उड़हा का दिमाग खराब है तोहरन का, तुसे कहो तो कहती उनसे पूछो, उनसे कहो तो कहती उनसे पूछो। चिल्लाओ ना हमसे, ठीक है? यह मेरे मूड़ पे चढ़ाए हो, एक्को काम करती नाहीं घर का, ठीक है? एक काम करो, तू चली जाओ अपने नैहरे, हुएँ रहो। काहे, कौनो भाग के आए हैं? भाग के ना आए हो तो देखो कचुआओ ना हमें, ठीक है? तो का कचुआई थे? अब कचुआवत है ये, जब घर के एको काम ना करबो तो का हो जाओ? हाँ, तो अब करबो ना करब। यह बतिया हम बोली थन, तब्बो यह बतिया फिर बोले। तो अपन बैग पैक कर लियो। हाँ। इनका जबान नीचे ना रहत है। घर से तो नाहीं जाबे। तो जेकरे में हिम्मत होई तो निकार भेज दिया मैं कि जाओ तू, ठीक है? तो ठीक है, तो ऐसे मार खाओ और रहो। के मारी? बहिन हमार मारी, अम्मा मारी है, हम मारब। तब जे मारी ते मार खाई। ठीक है, देखा जाए वो। हाँ, देखा जाए। हाँ, ठीक। हाँ। तो यहाँ खाली जबान लड़ावत। तब का करे? गलती माने के राजी ना होत हो अपन। जब बिटिया निहायत जनी है, तो हमहू महतारी निहायत जानब, अगर भौजाई निहायत जनी है, तो नंद निहायत जानब। कौन इनका कटई के काटे ढारत है? हमहू का कोई फांसी नाहीं दे दी था। तो काम करो। हाँ, काम करत रहन तबे तो नतीजा पहुँचाई हो सके। वैसे ना बतवा बहिनी, ठीक है? जाए तो तुही संभारो है। पागल आदत ज्यादा। हाँ, हमसे ला बड़ा पागल तो तू ही देखात हो। मार जाबो बे, दिमाग ना खराब कर, समझी? अरे जाओ तो अपन काम देखो। तू अपन बैग वैग पैक कर लो, जाओ अपने नैहरे। नहीं जाब। नहीं जाबो? नहीं जाब। ठीक है, तो मार खाओ आज से, अब बताए दी थे अपने महतारी से, बहन से, अपने किन्ने कूट के मारो ना करिए। अरे जाओ, देखे हम। बड़ा है हमार खवावे वाला बना। गोभी भर सब झुरान जात है और एक एक मनई सतवार बैठा है खाए के फ्री में ही है। हमें पारसी सुनावत हियो? का भा? करत ही ओहर बोलतो ही। पारसी सुनाई थे तुहैं? हियाँ आई हो बाढ़े, काम धंधा न करे के चाही तुहैं? ना करे के चाही। पतिया क्या बटोरी? अब बटोरत तो हियो। और ये गोभी झुरात है, पानी जाओ लाई के सींचो एका। जब हम कौनो कमाई नहीं करी थे तो हम काहे जाई करे? तो जबान लड़ेबे हमसे? मारी गेल उठाई से? मार अम्मा, मार। मारी? मारो तो खुना पी लिया एक एक जन के, जान ली। तब तू पी के ही दिखाई दे। हाँ। अब पी के। अबे अम्मा, और जबान लड़ाईबा? ना तो और जबान लड़ाईबा? और जबान लड़ाईबा? इनके तनको भरोसा नाहीं गिरत है। काहे ना मारी, केके बल पर तनगत है? तू एक ठो बूढ़ बाप है, एक बल पर तनगत है। हाँ, उनहीं के बल पर तो कूदिथन है। तो जा भाग, भाग यहाँ, जा, जा, कूद उनके बल पर, जा भाग। तो जाए तहन लेके एक जन का इज्जत बनाई जा, जा, भाग यहाँ से। बड़ी इज्जत बनावत ही। कितना बाज। बहुत बाजत ही। एक शादी ब्याह कइल रही। कहाँ गइस रहत है? गएन ना तोहरे दादा के बुलावे। हमरे दादा के बुलावे गए? तो देखे ली से कौन दादा आवत हैं। हाँ, अब यहाँ तब देख ली। हाँ, हाँ, देख ले। आवे दियो। आई गए तोहार दादा, ठीक है? देखे ली। काकी, इधर आओ। का भई भाभी? ये महतारी बिटियो मार के भैया हमें भगाई। बिटिया हमार कब मारिस? अभी बताई दियो। हाँ। मारे कहीं तो मारे बराबर। तो मारिस तो नाहीं, खाली कहिस रहा हमहिन मारेन है। ठीक है। देखो भाई, जब प्रधान का बलाई हुए तब दोनों जनी आपस में झगड़ा ना करो, प्रधान का निपटारा कराई दियो। देखो प्रधान बाबू, खेत में पाता हमरे महतारी बिटियो बटोरत रहे ना, पीछे पीछे खाली टहरत रहे। हाँ। इन्हें न करे के चाहिए नहीं तो कुछो। गलत है तोहरो भौजाई, तुका पाता उठावे के चाहिए भाई। ये बताई दो भैया। हाँ। कि जब हम काम करी थे तब्बो कहबो नहीं करी थे, तो सल बढ़िया करबे ना ये करी। जब से आई कुछ नहीं करत है भैया, हम तो गलत करत ही तुहू काकी। ई बताओ, जब मैं करत ही घर से बाहर तक, तब तू का करे झूठे कहे जाती कि हमार पतोहिया कमवे नहीं करत? नहीं करत है, हमरे महतारी बिटियो करी थे, खाली ओल के खटिया तोरत है। आखिर तब मैं झूठ बोलत ही? कहाई दियो भैया, जब अगर कोनो काम कैलियो, तब वो मन अरन लगाई दिए कि नाय करत। अगन पानी सींचे के यहाँ गोभी में है, वो कहत ही हम ना करब, जौन करे कोई कैलियो। करा करो बैठ के किनारे। जब जियरा जारे ही ओके कौनो काम करत ही तब कहत ही कि ठीक है नाई है। भैया, जियरा हम नाई जारे हैं, जियरा इन्हें जारे हैं, कौनी में रोक इनसे छुटकारा दिवाए दो। छुटकारा? हाँ। मने ऐसा ऊपर रखा है कि ब्याह शादी कैले बस तोहरे मर्जी में यहाँ आवे, बस तू छोड़ दे, इन्हें छुटकारा पाई जाबो। तो इन्हें रख के हम का करब, कुछ करते नहीं, खाली हमरे कब तक करब? हाँ। शादी ब्याह भवा है, 1-2 साल में, 4 साल में, कौनो पूरा जिंदगी परा है। तब? तो 4 साल में लड़के बच्चे नाहीं भवा तो अम्मन का भवा? अरे और क्या आने कहूँ भगवान दइन दिहे तो काली मुँहा पे है दोनों जन के पोत जाई। पोत जाई, पोत जाई काकी, तू परेशान ना हो। जिंदगी की उम्र चला गई कि जिंदगी चला गई। नहीं, अबही है समय। तब तहार कहा के मतलब ई है भैया कि हमरे महतारी बिटियो करी और ये आराम से पलंग पर सोते हैं, कई के खवाई। अरे सुनो, तुहू के यहाँ समझाए दी थे, तुहू कुछ जौन करे लायक रहे, कई लिया करो। फालतू मा पुटुर पुटुर बोलो ना, बुढ़ीवन के आदत होत है। कौन जरूरत है हमें भैया? अगर ये काम करे, ये सुबेरे उठे, झाड़ू, चौका, बर्तन, खाना पीना, कपड़ा लत्ता, हर एक चीज करे, चलो घर के, ठीक है। हाँ। और ओकरे बाद में यहाँ बाहर के तहार बिटिया कइ ले तो कैस लागी? ठीक लागी ना? ठीक लागी। चलो ठीक है, तब नियम लगाए दी थे, तू घर के कइ लिया करो भौजाई। हाँ। आओ अपने बिटिया कह दो कि बाहरे कइ लिया करे। ठीक है, हमारे बाहरे कइ लिया करे। अब फिर शिकायत हम सुनी ना। देखो काकी, चलत चलत हम समझाए दीत है। छोड़े छोड़ाए वाला बात अब ना कहो आज के बाद में यहाँ। ठीक है भैया। इतना आसान ना है कि तू कह दियो बस ये चली गई छोड़ के। भले तुहरे घरा के दुई चार वो ठम्बे ना मिली ना। हाँ। अगर ये आई ना हमरे घरे कि ऐसन ऐसन बात होई गा है तो FIR हम ही करवाई, हम ही चार जूता मरवाई तोरे लड़का के यहाँ। ठीक है भैया। और जेली खवा खाबो तोहरे सब, इतना समझ लियो, दहेज प्रथा के केस लगवाई सीधे। सही बतिया, अब ना कहा भैया। कुछ कही है तब बताए हमें। ठीक है भैया। का हम्मा टेंशनान बहुत ही हूँ। टेंशनान है बहिनी, चली गई रही प्रधान के यहाँ बुलाए के लेके आई प्रधान का। अच्छा, प्रधान का बुलाए लाए। बहुत उल्टा सीधा बोलत है प्रधान, कहत है फंसाई देबे, या कह देबे, वा कह देबे। प्रधान के इतना हिम्मत है फंसाई दे? है, वहीं रुका रहा, आगे कदम ना बढ़ायो। का होई गवा? का होई गवा? हाँ। तू नहीं जानत हो का होत है घर में, का नहीं होत है। अरे हमें का पता, जब हम बहरे रही थे तब। तो एको मिनट घरा रहे तब तो पता चला है। का भवा? तहार मेहररुआ गिराए के मारिस ही पटक के हमें घरा में ही है। तो का मारिस ही? हाँ। अरे वो का इतना हिम्मत? और यहाँ तक ना है कि प्रधान के हम बुलाए के लेके चली आई हूँ। देख लियो भैया। प्रधान खिया? तब का? अरे प्रधान के घरा उ जानत रही? तब पूछा पूछा चली गई हो, आए रहा प्रधान, दुनिया भर बोल के गया है। का कहत रहे प्रधान? कहत है तुम सबका बझाई देबे, या कह देबे, वा कह देबे। ये तो बहुत कचुआए ही महतारी। अब एक काम करो भैया, तोरे लोग बांट ले, अलगे रहो। बांट ली? अरे का बांट ली अम्मा, तू झूठा सनक गए। मन मारी हमें गिराई के। अरे मारी कैसे, हम अब के खबर ली थे? तू रोजे खबर लियत हो, रोजे देखी थे तहार। का बताई, छोड़ो महतारी। तो तू घरम कहाँ जात? घरम कहाँ जात हो के? अरे काम है घरम, और का करे जाए? बांट ले, अलगे रहो। गाँव भर में टहरत ही। गाँव में टहरत ही? तब का? ये मेहरारू। मेहरारू ना रखाई पावत हो। अब बताओ का करी महतारी? ओका तो डटबो ना, समझाइबो ना, मूड़े चढ़ी है हमरे। आखिर डांटिथ, बोलिथ, अब का करी, मार डारी? तू कुछ ना कह पैबो, बांट ले जाओ, अलगे रहो, करो खाओ अपन। ई कवन बात होए? तो ऐसा बात होए, ऐसा बात। अब बांट ली ओकरे चक्कर में हम? केकरे चक्कर में? बताओ, और बताओ कि कवन चारा है, का करी? यही चारा है, हमरे में ना रहा, हम मार ना खाए पाए भैया। का बताई? एक मेहरारू कचुआए है, दूसरे तोहरे सब उल्टा सीधा बात कहत। उल्टा सीधा हमरे कही थे कि तार मेहररुआ करत ही उल्टा सीधा। या तो ना कहत कि छोड़ दी। छोड़ दी? अरे महतारी, कौनो नीक बात बताओ, छोड़े वाला ना कहो। तब ना छोड़ो, अपन दोनों जने करो खाओ रहो। हम भैया मार ना खाए पाइब रोज रोज। आखिर बताओ, अब छोड़ दे तो गाँव इलाका का कही? दूसर बियाह कइ लिहो भैया। दूसर बियाह होबे ना करी। दूसर बियाह कइ लेबे? का बताई, तोहरे सबके तो और अंत ही दिमाग चलत। तो गाँव में तोहरन से बताइस ना है, वैसे चली गई। तब गाँव मने प्रधान के यहाँ जब चली गई तो गाँव में तो आम बात है। रुक जा, हम बताइत है, नैहर के लाइत। अहे अम्मा। हाँ। का तुमका मार दिही है? है मने हमें मार पाई? तब भैया से बताई दिही है। वैसे कह दिहन, नहीं मारी से हमें। अच्छा। हाँ। चल, तब का? कि छोड़ दी? कौनी मर छोड़ दे के दूसर बियाह कइ दी, ठीक नाहीं। वैसे के लइका बच्चा नाहीं होते ना तो को काम धंधा सुनत ही। तू ठीक कहत हो। तब का? चलो ठीक है। जाई हम बर्तनवा माज ली। जा माज। आओ, तुका पूरे गाँव में यहाँ हम हेर डारेन। अम्मा हो, ओ अम्मा। का है भैया? यहाँ आओ। आइत है। का काम है? इनका बैग लेके आओ, ना हम खेते ए बहनी, बैगवा उठाए लाओ तो। आओ बैगवा लेके। जाओ तू अपने नैहरे, अब यहाँ तोहार काम ना है। का है? नाय काम है, जाओ बस अपने नैहरे बस। पाई गयो, छिछियात रही गाँव भरे में। हाँ, टोला तक पलाहा लगावत ही, आ लियो अपन बैग पकड़ो। चलो, अब तोहार काम ना है, तू जाओ अपने नैहरे, ठीक है? आई थे नैहरे। हाँ, लियो बैग पकड़ो अपन। का हुआ था भाभी? देख लो भैया, अपने आँखी से ऐसे देखो भगावत है। एक औरत और तीन जने मिलके भगाए दिया था, मने शर्म नाहीं लागत है यार बाबूलाल तोहरे। भक सारे, मुँह बनाए पचहा के तीन। प्रधान, हमार बात सुनो। हाँ, बताओ। यार देखो, घर के पतवा हुए। हाँ तो? अरे गाँव में हम वह टोला तक घूमत है। अरे तो कोनो काम रहा होई तब कहीं होई। कवन काम रहा यार? कुल मिला के अम्मा से हमरे बतावे, हमसे बतावे। जब पंडित जी बियाह करवावत है तो वह बताई दिया था कि कौनो काम रहा, अगर इमरजेंसी काम से जब चली जाए तो उन्हें नाहीं बोला जात है। कवन इमरजेंसी रहा, वह तो नाहीं बतावत। ये सब जानन नाहीं हो, दूसर शादी करी है, दूसर मेहरारू लई है। अरे तू काहे परेशान होती हो? तू हमरे साथे चलो, बैग पकड़ो, बैग पकड़ो तो बताई। ला बैगिया। तू हमरे साथे चलो, चली FIR लिखवाई। ओका तो लिखवाइबे करा। और जब तक मामला संज्ञान में यहाँ रही, तब तक शादी का एक ठो कुकुरी न लाए पइहे, तू काहे परेशान होती हो? हाँ, हाँ, जाओ, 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 लिखाई दो, हम अपने लड़का के दूसर शादी कर देबे। बताई दी, ये सब खाली बदतमीजी करत है और कुछ ना है। आए दिन झगड़ा हुआ था तो ये सब अब ना देखो, चलो FIR करी, चलो। सुनो प्रधान, जाओ FIR कइ दो भैया, ये मेर मेहरारू नाही चाहिए। वाह, बिटिहनी बोलत ही, केहू घर के बात नाहीं बतावत, जैसे इनमें छौनी छावे है। राख पइबे इन्हें, केस लड़ लेब चली, लेकिन इन्हें ना हम रहे देब घर में। तो चलो, ये मेर मेहरारू काम ही नाहीं है। जाई तो है, इनको सुख से पानी नाहीं पियाई देब, इनका शादी तू दूसर के जाओ, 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 केस हम लड़ लेब, लेकिन तू ना रहबो ए घर में, हर रोज छिछियायो जहाँ जायो जहाँ। नहीं रहबे, इनको सुख से रहहू ना देब। केस लड़ ले। जाए बाद में है ना, एक ठो कुकरी तो FIR करे जात हो तो जाओ कराओ। केस हम लड़ अरे तो होबे करी, तीसरे दिन आए के हम पंचायत देखब तोहरे घर के, तू चलो। नहीं, तू जाओ कराई दो, जाओ। जाए तो ऐसा बहुत धमकी देखे ना अम्मा, चलो, ठीक है। खत्म।